दिहा जाई बढ़िया से पेट भर का समधी लोग। पूछ पूछ खवाए दिहो रे पतोहिए। आज तो दहिजरू पूत लोग खाना और गाना नंबर एक का पइहैं। सिखाए दिहे है कि तीनों मिली आज ऐसे गायो कि उठ के भागे कि तो लीले। सुनित है दादा, बड़ा खवैया होत हमार का मनई। घटे का डर है तो का करी बहिनी, बाबू दिमाग लगाएन हो कि गाई कच्ची कच्ची गारी तो जल्दी से लील के उठ जइहैं। देखबे कि हो कितना सवाल कीन है, अरे बर देखो बन के झिनकुआ समरे। ये दुलहिनिया, जौन जौन मंगिहे देत जायो। हाँ, हाँ, बड़की माई, तू जा, जौन जौन मंगिहे कुल देब। खानवा तो देखे मा नंबर एक बनाए ही दुलहिनिया। आपके यहाँ का खाना का रंग रूप देख के पता चल गए पुरान बड़ मनई हो। अरे खावा जाई तब जाना जाई और। हाँ, पुरान बड़ मनई तो हमरे लोग होबा करी। ये का ना जानत है कि अभी बूढ़ा लोग खेते मा धान गेहूं कटवावत ही, गोबर पतावत ही। खानवे से बड़ मनई का पहचान होत है। दाली मा तरकारी मा अगर कलर दिखी गए तो जान लियो नंबर एक का खवैया। हाँ, सब बढ़िया बढ़िया। खाओ हो नेता। हाँ, हाँ, खाब, खाब। यही नाते तो यहाँ कराई तो तोहरे बिटिया के बियाह, बड़ा सुख रही। खाए पिए के तो तनिको तकलीफ नाई रही। दहिजरू लोग, अब वैसे गनो सुनबो। अच्छा, हम चलित हौ हर इंतजाम करे समधी के विदाई के, और बढ़िया से आप लोग खाए लिहो, हे पतोहिए पूछ पूछ खवाए दिहो। ठीक है बड़की माई, जाओ तू, हमरे लोग खवाए दिया। मम्मी जी, हमारे कमरे का दरवाजा बंद कर दीजिएगा जरा, बिल्ली उल्ली जाकर सो जाती है मेरे बिस्तरे पर। हाँ, हाँ, जाइत है, बंद कर दिया। सिखाई दिया है कोयली वैली का, अब चाटे भरे गारी पइहैं। ये बही तीने पतोह रेंगी हू का बच्चा लोग घर मा? हाँ, अबही चौथकी तहार बिटियावा आई। और तीन चार जने तो ही खानदनवा के बप्पा लोग के परिवार बम्बई मा रहत हन, उनके लोग अबही नाई आए, उन्हों लोग के बाल बच्चे बियाह करे लायक होइगा। हाँ, उनके लोग का तो हम नाई देखेन, तब तोहरे लोग का देखबो। हे कोयली दीदी, आप कहो, तोहरे ना कहो, बर देखुआ हुआ। बड़ा लंबा परिवारी है नहीं? लागत हमरे लोग से भेद लियत है, पतोह जानी का है। हे हाँ रे मुइली, सोचत होई कि अब पतोहिए चुगली करिहैं, तब कुल बात जान जाब, तब अपने बिटिया बियाहवा नाई करब। काहे से जानत है कि पतोहिए कुल जाने ये घर का हाल क्या कैसा है। हाँ रे दीदी, बताए ना कि जोने हुक बिटिया के बियाह हुए, चार जनी होई जावा जा, काम थोड़े करे के परी। तब और करिया कौनो कमियो रही तो नाई बताई। हाँ, हाँ, जौन आप पूछा जात है कि परिवारी ज्यादा है, 40 परिवार तो कुल है यहाँ से बम्बई, दिल्ली, कलकत्ता मिलाई कर। तीन चार शहर मा हमरे खानदान का मनई कमात है भाई, उनके लोग का तो देखले नाई है। अब हमरे हुए वाला है, परिवार बढ़े वाला बाटे। अब हमरे हुए वाला है। अब आगे हम भी नंबर लगाएंगे। ए अब आओ, ऐसन कुल जवाब सवाल ना करो हो। अरे मर्दवा सामी, हमरे बात का यह मेर जवाब मिलत, हम खुदे नाई जानत रहन। हम तो पूछित ह, लंबी पटीदारी है, लंबा परिवार हो, तो के अपन लड़िका गिनावे लागी कुल। अच्छा ठीक है, होई जा अच्छे अच्छे बाल बच्चे से भरी पूरी रहो सब। अगर हमरे बेटवा भय तो जान लियो तोहरे घर का शुभ है, सगुन है रिश्ता। जान लियो कि तोहरे बिटिया का गोड़ी बहुत नीक रही। अरे दीदी, का तोहरे तोहरे करे हुआ, आप कह दिया करो, यह कहिए कि एकदम जाहिल ही। तो का करी रे, जब ना पढ़े लिखे आई तो मुँह से ना निकलत, भुला जाए। आपके बिटियावा का गोड़ी नीक होई तो हमरे बेटवे होई। नेता तनी हमरे ओरिया मुहा करो, हमें लागत है बउरही बा जौन बिचोम बा। अरे उहे भर ना, ओकरे बगलियो के बउरही बा। है अगवा वाली तनी खुशियार लागत बा, जौन ठेठ बोलत बा, खड़ी बोलिया इंग्लिशिया। खाई लियो, जल्दी निकर चलो यहाँ से। अरे उहे कुल हमहू जात रहन कहे, अब खाए का मजा किरकिरा हो जाए जब खनवा ठंडा जाए, एन्हन से बोलो कम। और का, खाए पर फोकस करो, बाती पे फोकस ना करो ना कौनो बात। अब हुआं से हो, गरमा गरम लाजवाब खाना परोसा है, खाओ, अगों धरे ही, अब और मांगा जाई। हाँ, हाँ, और तो मंगले जाई, काहे नहीं, भर पेट खाए खाए। रुकी जाओ दलिद्दर लोग, अब्बा भर पेट खवाई थे। मांग मांग खा लिया रे मुइली, तो हमरे लोग का खावा जाए, हम तो सोची थे थोड़े बच जा तो दोहराई दिया जाए। हाँ तो दीदी, कच्ची कच्ची गारी गाओ कि जने लील का आधा भाग जाए और आधा छोड़ दें, और हरिया जौन बची ओका हमरे लोग खा लिया जाए। है तो पहिले गारी सुन जात हमरे घर मा, तब खाए जात है। अरे नहीं, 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 गारी वारी ना दियो, खाई लेवे दियो, गारी वारी कुछ नहीं बचवा लोग। अरे ऐसा कैसा, सुबह तो करबे करब, समधी तो समधी। हे दिया खई में, हे दिया खई में समधी होशियार लागत हऊ दिया खई में। हे तब्बई, हे तब्बई योगी मोदी के सार लागत हऊ दिया खई में। हे दिया खई में समधी होशियार लागत हऊ दिया खई में। कोटिया पहिन के बे गंवार लगत हऊ, तब योगी मोदी कै सार लगत हऊ दियखई में। हे दियखई में समधी गंवार लगत हऊ दियखई में। हे देखने में, देखने में समधी जी होशियार लग रहे हो देखने में, तभी तो योगी मोदी जी के तुम सार लग रहे हो देखने में। तनी तू चुप रहो तो, तुहे ना को पुरिया कहे, तू ना पुरियाओ, हम हूँ मुइली धक्काड़े रहा, तू चुप रहो। बड़की माई हमरे दोनों बहिनियन का कहे रही गावे, तुहे ना, तू अम्बई बम्बई शहर का हुआ, वहीं के भाषा मा गइबू, अतना ना ठिकात है। क्यों? हमें भी सीखने दो। देवर जी की शादी है हमारे, हमें भी शौक लगता है गाने का। अरे तो वह वाली हाल है कि नाउ सिखाहिर के दारी, चुप रहो, हर मुँह करो। ई तो बाऊ बोलहुक तमीज नाई है हो बिचवा वाली। हमार दे इज्जत उतारत ही गानक बहाना। हम तो कहित बाऊ आधा खाइ लो भाग चलो, छोड़ के पूरा थरिया भागा जाई तो ई होई कि खाबे नहीं किहे। उहे करही खबाऊ। आड़े वलते से गौती तो दुई कौर सरकबो करत एकदम अगवे बैठा गवाए जात है। दहिजरो पूत लोग तनिको नाई बूझत है कि जानबूझ के अगवा बैठावा कि जने कम ले लाओ। हमारी जइबा, हमारी जइबा समधी साले बेलना से हमारी जइबा। अरे एलना बेलना ना सुनाओ, खाए लेवे दो अब। तो खाते हो ना क्यों रोके है? हमरे यहाँ गारी दियब सुबह हो तो दियब। अरे आने के टोपिए पे एतना गुमान जउआ, अपन हुआ त तो चलते उतान मारी जइबो, हे मारी जइबो नेता राम बेलना से मारी जइबो। अरे आने के कोटवा पे एतना गुमान, अरे अपन हुआ त तो चलते उतान मारी जइबो, हे मारी जइबो मोछिया हे समधी बेलना से मारी जइबो। अरे आने के गड़िया सायो एतना गुमान जउआ, अपन हुआ त तो चलते उतान मारी जइबो। हे गरियाई जाबो समधी साले सौ सौ हजार मर जइबो। अरे प्रधानी के पैसा पे एतना गुमान जउआ, अपन हुआ त तो चलते उतान मारी जइबो। हे मारी जइबो प्रधान राम बेलना से मारी जइबो। अब मैं गाऊंगी। अरे रहे दो, रहे दो, क्यों नाई गए, क्यों नाई गए, अब उठत है हमरे लोग, खाए भन पेट भरि गए। चलो बाबू, थरिया उठाए के कुकरे के आगे छोड़ दो, चाहे हौदी मा कहि दिया जाए, खा लिहन घर भरे से। अरे बाबू उठो, अब जौन बाकी हम मर्दबा इज्जत झारी उठी जान परे, जैसे कुल जानत ही कि हाँ सही बात है, वैसे आवा गा है। और का मर्दे, मंगनी गाड़ी से आ हो, मंगनी कोट अपने बड़ा भाई के पहिन के आ हो, कानी कैसे कुल जानत ही हो। वह तो कहित है मर्दबा, हम शक होइगा, उठ परो। हाँ, हाँ, चलो। देखियो, कैसे गाना मा दम है हमरे मुइली के, भाग गए दलिद्दर लोग। अब एतना लीलते कि बचत ना। चलो अब बैठ कर रूम में खाया जाए। अरे तू तो जौन मेर गाना दोहरियावे लाग रही कि तोहरे दोहरियावे तो और बैठ कर खाता। तो क्या करूं, जैसा आ रहा था वैसा गा रही थी। अब आओ चली लाला थरिया, बड़की माई वाइस कह दिया जाए कि मांग मांग खूब पियले दलिद्दर वे। हाँ हो, जल्दी करो, सही कहती मुइली, चलो, चलो, चलो। ए, बड़े जल्दी हमार पतोहिया तोहिया कुल खवावाई दी हो। लागत है समधी लोग गए बाहरे हाथ धोवे, अब तय होई जात बिहवा झिनको तो मजा आ जात। ए भाई, खनवा वनवा ऐसे कुल उठाए लई गई, कुछ ना कुछ तो बढ़ले होई। हम्मे तो लागत है कुल मिली अपने फेर में होई गई, जौन बचा होई वका गप्पती होई है कहूँ। अब पतोहन का ताड़े जाई तो नाई ठीक है, अब समधी उमधी चला जइहैं, बिदइयो नाई मिली। रहे दियो भैया लोग, बहिनी लोग घूम परन। हाँ, बदा मनहने खा खाए ले दाव पाई गई आज। पहुँची तब तो अपनो कुछ ना कुछ पाई जाए तो हमें से खाए का, लेकिन तो का करी, अब गोड़ धरैया नाई मिली, दन से निकर दिया गाड़ी बैठ के। जाई थे वहीं झूठो झूठ दांत चियारा बसारम खड़ी होई के, तब समधी हंसा गोड़वा तो धरबे करिया। 1000-500 तो मिल जाई। जाई दादा हाली।